वाली चाही कि बिना चले वाली? रोडे पे जौन चले। अरे तो बाबू, मने केउ खेत में चलावत है? नहीं, बहुत जने चलावत हैं। मेहरुआ नरेगा में काम करत है। हाँ, और तब कैसे ओकर रिचार्जवा करेबो? 1000 के व्यवस्था। अब कौन मोबाइल? आईफोन कहूँ होत। वाह, मर्द सामने 3000 तो ढेर बतावत बाटे। जयराम भैया। जयराम, जयराम। और कहा भैया? ठीक बा भैया। कैसे चलो? मोबाइल के जरूरत रहा, यही कहते हम आए रहन कि कहूँ अगर अपने जुगाड़ में मोबाइल होत। अपना नहीं बेचते हो? नहीं भैया, हम अबहीं नई हमहूँ लान है। अच्छा। हाँ, तो मने जरूरत है कथी लान है। तो आपका तो महंग होई। अरे, बहुत महंग बाटे। तो कितने में चाही? कितने में का बताई, हमारे पास भाई 3000 के व्यवस्था। अब कौन मोबाइल? आईफोन कहूँ होत। वाह, मर्द सामने 3000 तो ढेर बतावत बाटो। 1000 में मोबाइल, नइये मोबाइल झोरा भर के सही है? सही बताई थे। अच्छा, दवा देते हो। झोरा भर के लाए रहा और कहीं से भैया बिहान फिर आई। तो नंबर वंबर को लिहो नहीं? नहीं, नंबर तो नहीं लिहा है। तो बिहान आई तो बताओ तनिका। हाँ, अरे ढेर रुपया तो 3000। एकदम नइये चाही। एकदम नइये है, मार को ले ही दिखाई सब में ना। एक बार पुराई दे भैया, देखी। हाँ। छाट ले, लेकिन निगाहे ना काम की। इतना मोबाइल? हाँ, अब कुल चमकत रही। अच्छा, ओ निगाह ना काम करता, जब तो चश्मा बनवाएंगे कि अब आई तार लिए भाई। ये हमारा मोबाइल है? हाँ। अखिए जोर दे। अरे अब काव बताई, कुछ चमकत रहा। जौन बाडी रहा, काव बताई। तो कैसे मिली? अब हम तोहार जुगाड़ कर दिया भाई, आवे दो भैया ना। और बा मर्द 850 चिल्लात रहा। हाँ। तो रुपया कुल बच जाई। तोहार रुपया तो 2200-2300 रुपया बच जाई। और तुम्हें फर्स्ट क्लास मोबाइल मिल जाई और बड़की। हाँ। और तनिका घुर्च दियो ढेर। हाँ, वही, वही, वही। वही में चाही। हाँ, वही घुर्च दियो, डग, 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 डग जात है। हाँ, वही तो। और वह कुल में वीडियो आई तो ओकर HD में कइके देख। अरे, सही बात बा। मना का हाथ बता। हाँ। हाँ। और, अरे, शौक लाग बा, कहियो चलाए तो है ही नहीं। तब हम तुम्हें करती हेरब जरूर। और इंस्टाग्राम चलाओ तो और मजा आवे। अरे, खूब नीक नीक देखात है वहाँ। हाँ। अच्छा भैया, मोबाइलिया तो लिया कहा था बड़की, हाँ। रुपयवा कहाँ से पाए हो? रुपयवा? कहाँ, का करत हो? अरे, वो राशन मिल जात, ओका बेच लिहन। हाँ। और मेहरुआ नरेगा में काम करत है। हाँ, और तो कैसे ओकर रिचार्जवा करेबो? अरे, रिचार्जवा भरे पैसा बाय नहीं। कैसे? अरे, 3000 बाय हमरे पास। अरे, 3000 के भाई, एक आध महीना में भरा लेबो, हाँ। फिर का करबो? अरे, तो एक दिन कहूँ जाए मजूरी करे, 300 के दिहाड़ी। हाँ। भरा लेबो रिचार्ज, एक महीना चली। और बस खाबो का? आधा तो दारू पी लेबो और 300 रुपया पइबो। खावा कहीं भी ना खाए जिया जात बा। अरे कैसे खाए लेबो? इहे मोबाइलिया बड़की लेके ये चलइबो? जैसे खावा जिया जात वैसे बिगड़ गया हो। ये लड़के सारे अब के एकदम बिगड़ गया है। बड़की मोबाइल चाहे, चाहे खाए रहे, चाहे ना। अच्छा ये बताओ खरीदवाइबो कि नहीं? अरे तो खरीदवाई देबो, कह दिया। तो हमारे घर का जमाना पूछो, ये बताओ खरीदवाइबो कि नहीं? अच्छा। हाँ। तो ठीक बाटे, हमें का करवा, घर का जमाना है, पूछो, जाओ मिटो, हम तो खरीदवाई दे बड़का मोबाइल। हाँ, तो ओका बिहान बताओ, हमें बहुत जरूरी है, हमार। तब ठीक बा भैया, हम खरीदवा देब। हमार शौक लाग बा, है नाते कहित बा। अरे, अब तू मेहरारू कमान खाबे, हम जान गए, 5 किलो राशन पावत हो। तो हाँ। हमार खरीदवाओ। नहीं, नहीं, वो रिचार्ज भरा। बिहान आई? हाँ, बिहान आओ, बिहान आओ, हम खरीदवा देब। पक्का? पक्का। चलो ठीक बा, तो हमहू खोजत हई, अगर हम हाँ, हाँ, ले लिए। ठीक, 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 हम खरीदवा देब। ठीक। ए भैया। का भैया? मोटरसाइकिल कहूँ बिकाऊ होत बताओ तो। अरे कैसन मोटरसाइकिल चाही बाबू? चले वाली चाही कि बिना चले वाली? रोडे पे जौन चले। अरे तो बाबू, मने केउ खेत में चलावत है? नहीं, बहुत जने चलावत हैं। खेतवा में? लेकिन हमें रोडे पे चले वाली चाही। अरे तो मिल जाई भैया, काहे घबराहट के गोली खाया हो का? तो तनिका ताजी बताओ। ताजी कितना तक का तू लेबो? अरे ताजा रहा, एकदम देखे में नया लागे। चिजिया नीक रहा है। हाँ, हाँ, हाँ। देखे में। हाँ। चाहे चले, चाहे सर भाड़ में हाँ, जाए। नहीं, चले, चलत रहा है। हाँ। तो कौन मॉडल लेबो भैया? अब 25-26 मॉडल मिल जात तो ठीक रहा। तो रुपयवा कितना लगबो बाबू? रुपयवा 12-12 हजार रुपया लगा दी। हाँ, मार दे साले। 2-4 हजार और लगा देतो ना, तो तुहाँ 28-29 तक का हम देवा दी। ना, समझ उतना बाय भाई। हाँ, मार दे सामी, तू यार, जौन में बात की हो है यार। का होई गया? रुपया तू कहा दो, हो उतना बाय। तो उतने बात कितना? ई मेर काम, ई मेर गाड़ी नाहीं मिली। हाँ, गाड़ी लियो। तो 5-6 हजार लगाए। हो, कमाई बुरबक आदमी हो का यार? आखिर काव कहा जात है? हमरे कहे मतलब ई है। हाँ। तू यार, हमें ढकेल दियो यार। अच्छा, बैठ जाओ, फिर से बैठ जाओ। अरे बैठ के बतुआओ। का भाई? पर नीचे से टायर खिसक गया का? अरे यार, टायर में खसक के मरते सामी तू यार। अच्छा, फिर से बैठो, चढ़ के बैठो। चढ़ के बैठी? हाँ। कौन रे चढ़ी? ये गोड़वा है, नीचे धर लियो, गोड़वा ऊपर है। जीना नहीं मिली है? मिली, मिली, बैठो। बताओ, काम के बात करो। अरे, काम के बात का भैया? हाँ? अरे, बा कहूँ जुगाड़ में? बा जुगाड़ में हो। तब दबाओ ही। तो कहिया आइबो भैया? अरे, कहिया आओ, का हुआ, गड़िया जब देवा दे, तबे चलाई हम। अरे, तो हाँ, गड़िया हम तुम्हें देवाए दियब। लेकिन तो रुपयवा वही लागे, जौन काव कहत ही, नंगे हाथ की रंगे हाथ। हाँ, हाँ, हाँ। हैंड कैश कहत ही उनका। हाँ, हैंड कैश। हैंड पकड़ के खाएं। तो ओकर लाग दे दियो। अरे, तो हम पहले गड़िया तो दिखाओ, पैसा पहले दे दी। तो ठीक बा, हम जौन है, आज कौन दिन हो? चाहे जौन दिन हो, आज सोम हो। आज सोम हो? तू एक काम करो, आज तू अब की अतवार के वहरिया कौन दिन परत है? सोम पड़ी। फिर वह पड़ जाई? का यार, वह दिन ना आओ। मंगल का। वह दिन अइबे ना कियो। और ओकरे एक दिन हटा आओ। अरे, तू अतवारो चलाए। भाई यार, अतवार के ना चाहिए। शनिचर के लोहा खरीदे के चाहिए। यार, तू यार कमाए पागल हो का यार? का बे? शनिचर का क्यों खरीदत नाई लोहा वहा? कौने दिन लोहा खरीद जाता है, ओका बताओ, वही दिन चलाई। लोहा यार, एक बात बताए, बुध दिन शुद्ध होवत है। हाँ, तो वही दिन चलाई। हाँ, तो आज कितना दिन है ये? अरे यार, 2 दिन बची। 2 दिन बची, तो वही दिन आ जाए। ठीक है? गड़िया देखे रहबो कि नहीं? गड़िया हम तुहें बोलाए लिए। कै नंबर तोर फोनवा लागत है? वही नंबर पर लागी, हम लगाओ। वही पे? चलो तब ठीक बा, हम बोलाए लिए। और जौन है, आ जाओ ना भैया। ठीक बा, तो हमहूँ देखा करी। हाँ, देख लियो, तुहूँ अगर कहूँ आगे पीछे कहूँ मिल जाई, तो तुहूँ बातचीत किया कियो। ठीक है। और नाहीं तो हम तो हइये है, एजेंसी पे एक ठो बाय मिला लेके आ रहा। ठीक बा, वो देख लीजिए। हाँ, वो आए, आज देख लियो। अरे यार, एक चीज ये तो भुलाई गए। का भैया? अरे, वो गन्नवा के रुपया उतने आ रहा है ना, ते सोचत नहीं कि उतने रुपया मिल जात गड़िया। भाई मर्दे सामी, तू यार गन्ना बेच के तू गाड़ी लेबो यार, तू एक रह गया यार। का करी यार? चार ठो लड़के हैं। तो उतना रुपया भाई, हमारे पास का बताए, और हमारे पास आमदनी यार, तू बहुत ज्यादा चूतिया आदमी बिगाड़त हो यार। चलो अच्छा ठीक है, लेकिन शनिचरो गड़िया तुम्हें मिल जाई। हाँ, ठीक बा। शनिचरो तुम्हें मिली। शनिचर कहाँ गाड़ी में, शनिचर के लोहा खरीद जाता। अरे यार, पिया था बढ़िया। हाँ। और जेकरे घरे चला जाता ना, शनिचर ऐसा फरिया जाता कि जान लो लोहा पानी से बाढ़ा था। हाँ, एकदम लोहा पानी से बाढ़ा मर्दे सामी। तो ठीक बा, हम खरीदवा शनिचर। ठीक है, जाओ, अच्छा, हम बात कर ली। ठीक बा। घर में भूजी भांग ना है, ऊपर से यहाँ कहीं हो गाड़ी खरीदे के बा। हाँ, मर्दे सामी, मेहनत मजदूरी ना करा तो खाए के नहीं आटी। तो जौन है, आए है, कहा था गाड़ी खरीदब। यार, ऐसा आदमी है, लेकिन मैं, चलो, कोनो बात नहीं यार, कमीशन हो तो हमार मिला करी, मिल जाई, 5000 रुपया ले ली वहाँ। सर, जौन है, चाहे जौने मिल जाए, तौने ठीक बा। उसे मना ही ले दे एक बार। 5000 रुपया तो ले ही लिए। पटीदार। हाँ। अरे मर्दे सामी, तुहां खरती हम गड़िया मने हेरे ना है यार। मने इतना छटपटात रहे ना यार। हाँ। गड़िया हेरे हो? ना। तो रुपया तो भाई खर्च होई गया, मालकिन के तबीयत खराब हो गया। और दवाई करा डारन। जा यार। अब गड़िया खरीद ना पाए, अब गन्ना ना बिकाई तो फिर खरीद अरे मर्दे सामी, तू यार वह मेरा आदमी हो। तो का करी भाई, रुपया खर्च आज शनिचर बढ़िया दिन रहा मर्दे। हाँ। तो वो पैसा खर्च होइगा, अब कुछ खरीदे भाई हिम्मत बा नहीं। हम तो सोचन रहा यार। अच्छा चलो जाओ, ठीक है भैया, जाओ। का करी बाबू? जाओ यार, मर्दे मारो दिमाग खराब कर दियो। हम तो सोचन रहा मर्दे सामी कि मार कमीशन बन जाई, इतना मुहात रहे नम्मई ये घर वाले कि बेटवा से ज्यादा माना है हमें, लेकिन अब ये हुए देख लियो। हम तो सोचन रहा सार लड़ भिड़ के सार मर जात और धना मिल जात, लेकिन अब का करी, ये सारे जौन है हमार लागत है हमार बतिया कौनो सुनत रहा कि या तो बताए दिहिस, या तो ओकर सारे नतिये में गड़बड़ होइ गया। सारे जौन है, सोचन रहा पाए जाई थोर बहुत। यही नाता एक घिन्नी घर पर आई, यही नाता एक घिन्निया घर पर आई। ये हुआ बतिया।